साजन का घर जाना। नहीं, नहीं, ई पिक्चर नहीं सही है। ई लगावा ना, भैया भतार खिए जाना। का रे हरामखोर, इहे आवत है त बन्हना बनवावे या नहीं लिया के? आवत रहे, कहाँ चीज दिखाई दे, ई ना त बैठ गए। अरे, तू सभी चीज जवन बा, तू सभी तो रोज देखत हो। के हो? हाँ? चीज कवन बा, कवन चीज देखे चाहत हो, ओकरे अलावा बतावा तू सभी। तो हाँ, क्या है, बन्हना बना? हमरे मुँह कुफार जिन निकरवाओ, जाओ, बताइ देत ही। सबेरे से लपटिया नहीं जवन बा, बनाई लेत ही है। हाँ। बनवत बनवत हालत खराब होइ गई बा। एक त दुइ ठे जवन बाटइ है, आ यही है घर में चुड़ैल जवन बा, हैं? बीच आखर ही से हम चोकरात ही, नटई फारत ही कि गोहूँ पाक, गोहूँ कटे, जवन बा आइ के गाँत बनवाइ ले तोन्हन, हैं? लेकिन इन्हन बस का बा, उहे बस अंगुरिया में खाली इन्हन बिजी रहत हिन, हैं? पता नाहीं कैसन जवन बाटइ है, खाली फंस गए जवन बाटइ है, हैं? बियाह कइ फंस गए और कुछ ना जवन बा। मारे नरक कइ देहे एकदम, हैं? एक जनी हमरे भौजी यहिन मान लो तो जवन ही नहबे किहिन जवन बा, एक मिली जवन बा, हमार बस खाली वही ले ले, बस शीशक लगे बैठ जाए, लागे घेउ, लागे घेउ, हैं? ऐसन लागे जना पहचानाबे न करे ही। बतावा राम कमन, गोहूँ सबका कटत बा जवन बाटइ है, हैं? औ हम मर के अटकत ही। अरे सुनत है रे? काव सुनी है काव? आधे से ज्यादा तो ओलियाई गई हुई ही मोबाइले में, तो सुनी है क्या से हमार? हाँ? गर्ज परई हमार जवन बा, नहीं तो हम तो जानत ही गोहूँ ही खेतन में रोटी बने। इनका सभी चले थे। इनका सही कि पहले हम बोलाई तो बतावत है। हाँ? गाँत बनाउब हम बाद में, अब हमरे लाग बा रिस। पहिले तनका सभी तनके सही मन के करब। हाँ, रील बढ़िया, अब बनाई ले काखे। अब बतावा ले इनकर भैया, यहाँ तो रिलक्का चलत बा। ए, ए रे। खोर नहीं। कौन है? तू का सन का बाटा? का रे तेरी हरामखोरे की, तेरी ऐसी जिन हमरे मुँह कुफार निकरवाओ तई। अच्छा, ई बताओ, का सन का है तू? सन का है, ई बताओ। हाँ। गोहूँ सबका कटत बा, पाक के चुअत बा, अपना पाक गया बा, और यहीं तई खाली खड़ा के है ऐसे। हरामखोर नहीं ते जवन बाटे है, रिलक्का बनवत ही, अंगुरियावे बैठी हैं यहीं। हम का करी तब, गेहूँ पाक गए बा तो? चल के गाँत बनवाओ बन्हना, ठीक बा? ये देखा, हाँ। हमरे गाँत बनवा नहीं आवत, बताई देत है। जा हुई अपन बनवा, वही उ कहा। अरे तोहरे बाजई खाली आवत है? हाँ। हाँ? तोहरे बाजई आवत है? हाँ, हमरे बाजई आवत है। तोहरे बाजई आवत है, तो तोहर माई बाप सीखे के भेजे आए कि जाऊ बिटिया बाजू। ये देखा, हाँ? हमरे माई बाप खिए दिन जा, यहीं तक रहा, ना खाए हुए ना, हम बता देत हम कहा तही तू आई कहाँ से हू, अपने माई न बाबू खिए से आई हू तो जाब कहाँ? हाँ, पड़ोसी खिए? अब मैं जवाब दे तो कहाँ पड़ोसी सुन पहले। हाँ। चल हमरे साथे बन्हना बनवाओ और दुनिया के बहस कम कर। हमरे बन्हना बनवा ना और सुन, कहाँ गई हो? जातन हेरा, कहाँ गई? भौजी के यहाँ गई? जा हेरा भौजी के अपने। हाँ, चल के बैठाऊ अब बहिने, पकड़ के तब तू सब बनाऊबू। खाली तोहरे सब है, खाली उहे जौन बाटे उहे भूत सवार रहे हमेशा, खड़ा के हेराबू मोबाइल, रिलक्का, दुनो जनी। आदत इतनी खराब होइ गई बे। हाँ? ये देखा, बन्हना बनाऊ ना बताए थे पहले से। कैसे ना बनाऊबू? चला पहले उठत बताई पहले। आवा, चला। हमारे बन्हना बना ना आते। आवा। हम जाब ना। अरे, तू कैसे ना आउबू? हम का आवा। ना, हमें बन्हना बना, अरे, कुछ ना, तोहार मायू बन्हना बनाई है। बैठे। अबे, ज्यादा दिन बोला, बता देत है। बैठे, ज्यादा ना है, हमसे जुबान लड़ाउबू ने, भाई की एक गतवा चपहार दे मोहना में। समझू कि नहीं? भाई, ठूस दे महो। ये तो हरामखोर एक देखा। ये तो फार खात मोहना ठूसत है। ये तो फार खात बा। इतना बढ़िया मेकअप लगा रहा, कुल धुसिया। अरे, मेकअप तोहार आग लाग जाए तोहरे मेकअप की। हाँ? हमारे मेकअप आग लागे? हाँ, लागे। हम सधरक दे तो खाना खाए भरे। हला, हला, ला पकड़ा, ला, ला पकड़ा हमारे का पहिले, ओकरे बाद जवन बाटे है। तोहार? अरे, यह बन्हनवा पकड़ा, हम बनवत ही। ऐसे नहीं बोल पावत है? हाँ, बन्हनवा पकड़ा। जवन बा। कुल गर्दा हमरे लागत बा। गर्दा लागई, लागई गर्दा। करे, ई कैसे पकड़त ही रे सोझे? ये देखा, बनवे खोई बनवे ना, हम चली जाए, बताई थे। छोट, तै दूसर ले, हरामखोर, दूसर बनाउ तै। बनाउ, बनाउ, आज अगर ना बनउबे त आज जानो नहीं तो नहीं होई। समझत है कि ना? हमरा बना, बना सब ना आवे। अरे हम कुछ ना जानी, हम दुनिया के बकवास ना सुने चाहत ही, बनाउ तै। अच्छा, ई बतावा। अरे हम कुछ न बताउब। पहले हमार बतिया सुना। रच्चौ न हम एक कोटी न सुनब। अब तो खाली बनाना बताओ, बनाओ, हम जानत ही। हाँ, मेहरारून के जवन बने, खाली उहइ जवन बाटे है, 1 किलो लइया के उहइ पाउडर दइ दे, और जवन बाटे है उहइ का बोल जात है, उहइ लिया के दइ दे, खाली दिन भर घेउरत रहिहैं, और संझा के उहइ दो ठो रोटी पका के दइ देही, हला हला चाप, बस उनकर तो काम पूरा होइ गया। हाँ, ऐसा ना चले। और सुना, कहाँ बाटी नो, नहीं बोलावा। हमरे आँखी में गर्दा चला गा, हम बना अरे गर्दा ना है तोहरे आँखी में, हम लइया के हम पेट्रोल डार दे, जौन चक्कर में हो। एकदम बौराई गए हन काए। कि सबको गोहूँ कटत बा, हाँ? तू सभी खाली बस बैठ के, ओलर के, देखत ही बस, खड़ा करे हू, अंगुरियावत हू, मोबाइल तू सब व्यस्त हू, तोहरे सभी फरियात नाई ने, हाँ? अनहरान हू तू सभी। अच्छा, ई बतावा। हाँ। जब बियाह करे के पहिले फोने फोन करत रहत, कहत रहा, "तोहे रानी बनाए के रखब।" इहे लिया आई है, हमसे बंधना बनवावत है, और कहत है गेहूं काटे के। अरे आग लग जाए रानी, कवन रानी, कैसन रानी रे? जब बात रही तब रही, आज नाय। ठीक बा? अरे हे देखा, हाँ। भुला गया कुल बतिया। कैसन बात रे, कैसन भुलाई गया? पहले फोन करे, "हाँ रानी, कहाँ बाटू?" अरे रानी गई है। रानी बनाए के रखा। रानी गई है पे, ठीक बा? समझू कि नाहीं? हमसे कुफार जिन बोलवावा, बस क्या हत है? नहीं ना, से एकदम बौराई जानतू कि नाहीं? यही तोहरे बाजे के चक्कर में है, देखा, या एक ठे है, देखा, तहु ना यार तैयार कइ दे, या देखा, या, ला देख ले, कैसे बा। मारबा हमें मारबा, यही देखत आना, हथवा गोड़वा बांध कूलर दे, नीचवा खलवा चल जा। ज्यादा बोल रहा, कायदे से बैठा रहा। बस यही। हम बोलावे गई होई, तहीं बहाना निकल गई होई, अपने बड़को के। अच्छा, हे सुनत है? का बरबराता है रे? जाए लिया क्या आई? के का? बड़को के। पहले एक ठो बन्हना बना, ओकरे बाद जाए। नहीं, सुना पहले। नहीं, नहीं, हम कुछ सुने के, हम राजिए नहीं है। उनका लिया क्या, तब दू ठो बने। दू ठो ना, 20 ठो बने। जा जल्दी, तुरंत उठ। जा भाग, तुरंत बोला के ले आओ तो। अब मोबाइल हमार देते। हाँ, ले मोबाइल ले अपन। हाँ। जे तुरंत लिया का है? कैसन हो? का बताई बहनी, जौन बाटन ना हमरे एक जने, हाँ। हिंच के ले गया बहना बनवा दे। वो तो हम बहाना करके आए हैं। अब बतावे, इतना घामे में बहना बनाई जाए गेहूं काटे? हम तो ना बहना बनाब, जानू, अपन कहा था गेहूं काटे के। बतावे, इतना घाम बा, गेहूं काटब? का जाए अपन गेहूं काटे, बहना बने। आए, हमार चेहरा खराब हो जाए, हम जाब ना, कैसे रेलिए बनाउब हम? नहीं रहे दे। बतावा, अपन जाए। एक कसक संझा सबेर खाना बने खियावे, कपड़ा धोवा इनका से के, ऊपर से कहत हन चला गेहूं काटे। गेहूं जिन जाऊ काटे, जाने? नाहीं जाब ना। नाहीं रहे दे। ई बैठी रहे, चले है पिक्चर लगा के देख जाए, बहन आज देखी ना चले। आपन गर्ज कहाँ जात जाई काटे। नहीं काटे हूँ। कहू बतावा ले राम कमल, एका आधा घंटा भवा गए जवन बा, कहा ही हम बुलाए के लई आवत ही जवन बा। हमका त लागत है इन्हन एकदम उहे निकल गई का। अउ आज अगर रचके उ आज दिमाग खराब बे आज ना, एका जान ले दुनो जने की जितनी पुट्टी लियाग होए मुँहे पे आज झारी ले, जितनी पुट्टी लियाग होए। कहो राम कौन बतावा, कई कई ठे हम तब से हम बन्हना बनाई भए, हैं? हमका जाए के परे, हमका जाए के परे। अब होत बा घोर अनर्थ, अब चले ओले ना, अब आज जौन नहीं तौन नहीं होए। ये कहा था यो? हाँ। लगाई पिक्चरवा? लगावा। कौन पिक्चर लगाई? साजन, चाहे जौन लगाई। साजन का घर जाना है। नहीं, नहीं, ई पिक्चर नहीं सही। ई लगावा ना, भैया भतार खिए जाना। करे हरामखोर, इहे आवत है त बन्हना बनवावे या नहीं लिया के? आवत रहे, कहाँ चीज दिखाई दे, ई ना त बैठ गए। अरे, तू सभी चीज जवन बा, तू सभी तो रोज देखत हो। हे हो। हाँ? चीज कवन बा, कवन चीज देखे चाहत हो, ओकरे अलावा बतावा तू अच्छा, सभी। तो हाँ, क्या है, बन्हना बनाओ, हमरे मुँहे कुफार जी नहीं करवाओ, जाओ, बताए देत ही। अच्छा, ये बतावा, कब से कहे जवन बा, हम अकेले बन्हना बनवत ही, सबको गेहूं पाक गबे, अपना पाक गबे, कुल चुआ जात बा, और तोहरी सभी के सिर्फ अंगुरियावे बैठी हो, और 1-1 किलो है जवन बा पुट्टी लगाए लेबू, बस होइ जाए। देखा, काव देखी? हमरे ना काव देखावत हूँ हमें? जा तोहर गर्ज कहे बनवा। बतावा ले हो, हाँ? कहो तोहार भाई बाप यही सीख भेजे हैं तो का? हमार भाई बाप कहाँ, जाऊ आराम से रहू। जाऊ आराम से रहू, ऐसे फैलाई के रहू ना जानतू। खाली वैसे जवन बाटे है बस, वैसे तोहरे मुँह में कवर डार देई है। अब तो भाईचारा कब है देखा? तोहार से गर्ज कह लिया, तोहार भाईचारा तू काऊ चाल लेबा। बताओ, ना बनाउब, ना गेहूं काटब, का करबा? ना बनउबे, ना गेहूं कटबे? ना बनाउब, ना गेहूं काटब। अच्छा। तोहार से गर्ज कहा जा काट लिया धरा, तब रोटी पोक देब, ना देब ना। संझा सबेरे चूल्हा बनावत है, गैस ना मिलत बा, इतना कम बाटे। देखा, बाजा जिन जाऊ दुनू जने। कोशिश भी यही कह देता ही कि चल के मनई के धारा जवन में बनवाई ले। ना बनाऊ। बन्हना बनवाई ले। ठीक बा? चल के मनई धरा, चूल्हा पे खाना बनवा, चल हम बन्हना बनाउब। देखा था चूल्हा पे खाना बनावा, ए देख। हो जात है, यही हम बात बोलत है। अब बाजे जिन, नहीं तो एक जान हमरे मुँह कुफारे निकरे, बहन उल्टे सीधे। समझे कि नहीं? निकरे कुफारे। नहीं तो मनई के धरा चली, अब जाओ दुनो जनी बनवाई। जाओ बनवाई अपन। इन्हन के कैसे पटाई हम जौन बा, इन्हन के चूरन देइ क परी। इन्हन के कहि देई ने, इन्हन ठंडा उंडा ज्यादा जोर मारत हिन पिए हुए। इन्हन के कहि देई ने, लमका लियाओ, हैं, मने लिम्का। इन्हन के कहि देई ने, लइया के दे दी एक एक बोतल, चल तुन्हन बनाओ। हाँ। ए, सुनो, दुनू जनी हम तो कहत ही बाजा जिन। और सुनो, तुहई सभी के ने, चला बन्हनो बनवाई ले, तुहई सभी के ने, एक एक ठे लमका लिया के दे दी। ई का बोलत हो? कैसे लमका का? मतलब हमार उ ठंडवा जौन बोल जात है, का उ है उ? लिम्का। हाँ, उहै, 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 उहै। ऐसे नहीं बोल पावत है? मतलब हम उहै, मतलब अब नहीं बोल पाए तो वो फांसी दे देबू का? चल, ठीक बा? हाँ। हाँ हो। चल, टेढ़ पाकुर बना जाए, पिए के तो मिले। हाँ हो, सही कहा। चले? आपस में हम का बतियात हैं? चला, हम आवत है, हम दुनिया नहीं अब भाई। अच्छा, ठीक बा, तुरंत पहुँचो दुनिया नहीं ते। हाँ, तुरंत आवत है, चला। हाँ, ठीक, ठीक, ठीक। 20 दाईं तो बोलवार जाई इनका सभी के, हाँ? मारे हैं दिमाग चाटी ले गई हैं सभी, हाँ? हरामखोरन जवन बाटइ है। चली देखी पड़ोसी की गेहूं वहूं कटत है कि नहीं। जा हरामजादा घरे जवन बाटइ है। का हो? अरे का मठोरन? हाँ? कहाँ चला, हमार गांत बनवावे, कहाँ बनवाई है? अरे चुप रहता राजू, हम अपन गांत खुदे कभू ना बनाई, तहार हम आई बनवावे। उ तो हम वैसे चलाए, तहार हाल चाल ले। अच्छा। हम कहे देखी का करता है। अरे यार, हम सोचत ही यार, मठोरन पड़ोसी है, दोस्तार है, जौन बा हम सोचत ही बनवावे आई है। हम बनवावे ना आई, तहार हाल चाल ले आए रहे। अरे हाल चाल का मठोरन, भले पूछत है, जानत है। हाँ। एकदम जान ला कि हम बहुत परेशान है यार। कैसन तू परेशान है? अरे परेशान का वही जानता है, जवन एक मिली आए बे भाई ने, हाँ। एकदम जान ला पूरी बजेंदा है एकदम। रच के कुछ बोला ना, हाँ। हार खाए दौड़त है। वो तो हम जनता ही यही। एकदम जान ला नसीब फूट गई यार मठोरन। यही के नाते हम कहत ही, हम बियाह ना करब। अरे तैस केस कहत है मठोरन, अभी तो हम तैयारी करत रहे, हम बाराते चलब, चल के डीजे पे खूब जौन बा ऐंठब, आपन देह तोरब। ए, बुढ़ा गया बा तू, हमरे बियाह कर। हमहू के त लागत बाटे है, तब उहे लाठी लेके उहे ठेघत रहब तब। तब का? ए यार, जौन बा, ई बताओ, त गोहूं हूं कटत बा कि नाय तोर? हमार दवाई घरे में आई गेहूं की, भूसा उसा धराई गयो, गाय बरधा खात हन कुल। तोहरी यहाँ छोड़ी। का मुँह बाया है, बंद कर ना, माछियो लिया जाए। मुजिन बाबा। अरे यार मठोरन, हमका बहुत पछतावा होत बा कि बतावा, दू दू मिली हमरे हियाँ रहत बे हुए, हम कहे कि सबको गोहूं कटा जात बा, अब तू देखा तू अगर ही गया। का करी अब, हम अपन दाई ओई के निपका है। अरे का बताई इन्हन हरामखोरन के जवन बा। अब देखा हम जानता है दू चक्कर गए कहि के आए कि चल गांत बनवाओ, बन्हना बनवाओ। लेकिन फिर भी उन्हन देखत है वही ना कि फिर पता ना का करे लागी उन्हन। कैसन यार, तू इनसे बियाह कर लिया, एकदम काम चोट्टी नहीं का? अरे पूरा फुल चोट्टी नहीं यही जान ले। एकदम खाली बस ओलराई और मोबाइल चलावे, बस ये जान लेना मठोरन। एकदम पूरी तरह से जान ले कि फंस गया ही है। तब। फंस गया है? तब यार। कैसन फंस गया है तू? देखत है तू एकदम बैठ के बन्हना बनवत है। अरे हमार मतलब हम फंस गया ही, परेशान ही बियहवा कई के। फंस गया है? तब। फंस गया है, हम ट्रैक्टर वाला कहा हिंचवा दे, कैसे फंस गया है? अरे यार मठोरन दिमागवा का चाटत है यार। हम दिमागवा तहार ना चाटत ही। जैसे हम परेशान ही, मेहररुओ ठीक ना ही ना। बात बात में बाज ना, जात। नहीं तू कहता हम फंस गया ही। बात बात में बाज जात है। हाँ, यस बतावा। काठी लोटा कुछ हाथे में रहा था, बेलना चौका मारे दौड़ा ले। हम यह भी तो फंस गए ही। हाँ? सोची तो अब जैसे पड़ोसी है, अब कहते ना कि अंदर का बात ना बतावे के चाहे, लेकिन अब कहते ना कि मजबूर ही हम एकदम। अब परेशान ही अगनाते, अब बिना हमसे कहे रहू न जात बा। अब जानता है? हाँ। अब चलते ही उन्हन के फिर बोलावई हम। चला। तब? चला ठीक बाटे। अब महू चलते ही दाई एक निमका है। हाँ। अब चलते ही बदलापुर में प्रदर्शनी लाग बा। जाते ही मेला देखे। बतावा इहे यहाँ देखा। तब का? मठोरन तू प्रदर्शनी देखे जाता है बदलापुर के। हाँ। लेकिन हिये तो हम मुरेरम परा ही पहिले, ऐठे में परा ही। अब मुरेरा का करबा, हम चलत ही। जा भाई, जा, अब का चले, खुद बताया। अब चला, अब का हुआ, खपड़ोई देखत है कुलिया बाटे, गोहूँ चुआ जात बाटे खेतन में। जैसे कहत रहे, चले खुद बताए, चार चक्का बुक करे लिया चलब तो। चला ठीक बा, अगर देखत है, अगर समय रहे तब मान लो बताउब हम तो। जा, जा भाई, जवन बा, हम इत बा खाली भोगई के जवन बा, इन्हन जवन बाटे है, इन्हन सुनते ही ना यही। एकदम फिर जाई क्या? राजी है, गाँठ पूर कैले तही जात ही। अरे जल्दी से बन के हन जा तू हो। ए देखा या, तैयार होइ गया। कहाँ बाटू? आवत ही, तोहार सभी खबर लेइत है हम। आवत ही। रात बस कर, बस कर, जान। आवत बा ना? हाँ, हाँ, बढ़िया। ऐसे खड़ी रहो। ठीक है। बढ़िया आए। हाँ, मस्त। देखा, हाँ, बढ़िया आए। आज का एक्टिंग वेक्टिंग का बढ़िया आए, तब रील जाए। हाँ। वाह, क्या मुस्कुराहट है। देखा। बढ़िया आवत हो। No, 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 no. कई सेल्फी से ले ली। वीडियो बहुत बढ़िया है। करे? ए! अरे कई बन्हना बना? हे देखा। इहे बन्हना बना था? रील बनत है। रील बनवत हू तोहरी? हाँ? रील बनवत हू तू? रील बनवत हू? 20 आखर कहत है जौन बकेले हम बन्हना बनवत ही। रील बनवत हू तू? ये देखा, हमसे बना ना, बन्हना ना बताए थे। कैसे ना बने रे? कैसे ना बने? कैसे ना बने बताओ? हरामखोर नहीं थे, ये बताओ। ये देखा, हाँ, ठीक है। कहा था दहजर नाती, हमसे बन्हना बने ना, जबरी बनवाउबे। अरे, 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 जान, अरे, मार। अरे, राम रे। अरे, राम रे। नाती कहा थे खाना बना के खियाओ, आई है ना, जबरी बन्हना बनवाई, हाँ बा? हाँ, बताओ, बता दे।